पालागी महाराज। खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा। अरे, आपसे कुछ राय लिए के रहा। राय? हाँ। बतावा। हमरे दुई भाई के बियाहे मा बहुत लड़ाई भय है, बहुत मार भय है। हाँ, हाँ, उ तो गरम देखी न। अबकी तिसरके के बियाह होता, कुछ उपाय बतावा कि सब सफल होइ जाए महाराज। देखा, हम उपाय बतउबे, लेकिन हमार कहा माना तो। नहीं, बतावा आप। एक काम करा, तू हियाँ टाइम से बारात निकारा। अच्छा। हाँ, 6 बजे तक बारात निकार दिया और हुआँ 8 बजे तक बारात पहुँच जाए। और समझता, जैसे सबके एक्के पैग लागे, हाँ, वही लागे तुरंत दुआरे चार पे खेदाइ दिया डीजे। हाँ, और जैसे हुआँ पहुँचे न पावे, डीजे हुआँ जैसे पहुँचे मोहारे, तुरंत जौन है, काव कहते, खाना चलवाइ दिया। वह दूसरा पैग लगाए न पइहैं, समझत है? और डीजे लइ जाए के दूर खड़ा करा, 100 मीटर दूर। जब 100 मीटर दूर खड़ा करबा, तो ना लड़की देखइहैं, ना उनका मेहरारू देखइहैं। और डीजे वही लइ जाए के मोहारे खड़ा कइ देबा, तो वही लड़की देख देख, मेहरारू देख देख, ठुमका लगइहैं, तो वही 2 घंटा नचिहैं और पी पी नचिहैं, तो लड़ाई ना होए और का होए? टाइम से अगर सब करबे, तो बहुत बढ़िया बारात निपटे। और तू बारात 11 बजे लइके जाबा, और सब तो राहिन मा टुल्ल भा हैं, और हुआँ पहुँचिहैं, झगड़ा न होए तो और का होए? अब दारू पेक बाद जनता यहाँ पुरान जहर निकरि आवत। समझत है? पुरान जहर निकरि आवत, लड़ाई हुए हुए कहा, एका जान के। बहुत सही उपाय बताया महाराज, अबकी हम बहुत टाइम से बारात लेके जा रहे हैं। हाँ, टाइम से बारात लेके जाया, एका जान। ठीक है महाराज, ठीक है। जा। बरतिया आई हैं आप? हाँ, बरतिया चल। ठीक है, पालागी। खुश रहा।